अब उल्टा जिन बोलू, बस एका जान ल्या। हम कई दिन बुढ़ऊ अंगुरी जिन दिखाया। हाँ। बात क्या है? बस, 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 बस। अरे, रहा दे। भाई, भाई, तोरे सामने बाबू इनका जड़ा बेका जान ल्या है। ऐसे नमक और प्याज भात खात है काहे का? दाल वाल ना रहिल, ना लाई पाया? बाबू, भौजी देवे ना भइनी। देवे ना भई? काहे का? कहीं नहीं है खा। ए सुनील भैया, कहाँ है हो? आइए बाबू। अब आ गया तो। का बाबू? कहा तो है, पड़ियुआ ये ले आए है, खात ओत कम है। हाँ। और चला जाते हो इसे, एक दवाई ववाई ले ले, हाँ। अच्छा। और एका दाढ़ी ओढ़िया पर और तनिक सेट करा ले, हाँ। हाँ बाबू, हम कल सोचत ही चला जाए, चला जाए। नहीं सोचा जिन बेटवा, जाए के दाढ़ी बार सेट करा ले, पड़िया के दवाई ले ले, हाँ। हाँ, तो ओकरे बाद आया, काहे घरे ढेर काम है। ठीक। हाँ, ले, हाँ। बाबू, गडकरीवा खीना जा, बात बहुत बेकार काटत है, कौआ नियन काट देत है। जे बढ़िया काटे हुआँ कटाए ले, हाँ। रजुआ खीना चला जाबे? हाँ, वही खीना जाए कटाए ले, हाँ। हाँ। हाँ, जा कटाए ले। बाबू, दवाई के रहिए लेबे, मंगल खीना लेबे? ले ले, हाँ, मंगल खीना ले ले, हाँ। दवाई अच्छी देते हैं ना? हाँ, ले ले, हाँ। हाँ, जा, चलो, ठीक। दवाई ववाई ले ले, हाँ। दुल्हन। हाँ बाबू। का करत यहाँ, नहात यहाँ का? नाही, गरमत रहन, ऐसे हाथ गोड़ धोत है, कोट डाए। कहत है भैंसी के पानी वानी पियाए देहु। हाँ बे, कोट डाए है। हाँ, खा ले तो पनिया पियाए देहु। अच्छा। और सुनील गा हाँ दवाई के। हाँ। और बड़का भैया गा हाँ, उनका पठाए है खादी भरे। अच्छा। हम जात है, देखी धनवा में कुछ घास घूस भया है, ओका उचार पचार के बहा दी। जाता ना दुआरो हम ही तो। हाँ, ठीक है। ठीक। कहाँ गऊ? का बा? अहा ज्ञात भैया। का बा, खदिया पाया? खदिया नहीं, पसिया पाए। अपना तो जइहे ना। कहाँ जाई? तो ओका ना कहत है। अच्छा, बाबू का? हाँ, भेज देंगे आज 10 दिन से, बतावा का खादे ना आवता है। तो जिन जा, जब आए कोऑपरेटिव में खुदे पता लागे, का रोज दौड़ा जात है हुआं। अब तो रोज रोज अपना जाए को समझ में आवे, दोपहर में भेज दे आऊँ साले 15 कोऑपरेटिव दे के आओ दे, कत्तो बनिए किए तक खाद ना मिलता है का जान ले। इस तो इतना देखा तो गर्मी पड़त है, जान ले जेठ बैसाख फेल कई दिहे बाटे। हालत खराब है। इतना लाइटियो मर जाए, उखर पर है, ओके जोन आटे, जब देखा तब लाइटियो चली जात है। चला ठीक है, बता दो बाबू, यहीं कहते खाद ना मिला, मऊ जाते तहीं दुकान पे चाय साय ठंडा ठंडा पिए, ठीक है? चाहियो पीबे ठंडा हो, हमरो घरे लेते आ ठंडा। चला तो कल ही आओ, लेकिन बाबू वहीं बता दो खाद मिला उला ना, ना, अब हम जा अपना भियान से अपन जाके लेंगे नंबर लगाई के। हाँ, मऊ बता देब कहाँ अड्डा पे। अड्डा पे? हाँ, वो दुकान पे तो जाता है। हाँ, तो हम कहीं और कौन कौन अड्डा जानती है तू? हाँ, नौवा सार दुकान बंद कर रहे हैं, दाढ़ी ना सेट करवा पाए। ए भौजी, भौजी हो, ए भौजी। का बाटे? भौजी, तनी ला दवाई मंगा रहन बाबू पड़ियुआ के, ला दवाई दे दू और भूख लाग बाटे, तनी खाना निकाल दे तू खाना। जहाँ से आज हमके हमेशा अगिए लाग रहत है। हाँ ना, ले। ले, बाल्टी में पानी बा, पी ले, हाँ। ठीक है? आज अगर हमरे अम्मी होतिन त आज हम कई दिन न देखे सोते। कबो जीवन में ना सोचे रहे हम कई दिन देखे कोई। अगर हमरे अम्मी होती त आज हम कई दिन न देखे होते। केथा बिना भैया रोवत हा सुनील? अरे यार, देखत हा, प्याज चावल खात हा। भैया, हमरे भाभी हमका बहुत सतावत हिन यार। अरे यार, भाभी केहू के ना होतिन, जो महतारी रहिन तोहरे तो देखे कितना सेवा पानी करत रहिन, हम सबे आई खटिया बैठावे, चाहे उठा कुर्सी लगाए दे, फटाक दिने बैठ जाए, गुड़ पानी पियावे, तोरे तो महतारी रहिन तब तक हमका झंके के ना हो भैया। अरे झंके का है, कोई इतना बड़ा से लेके इतना बड़ा तक तोका जमीन में उतरे ना दे। आज अगर होती ना यार भैया, हम कई दिन न देखे को होते, जो ना आज दिन देखावत ही यार। रोवा जे, हमरे, हम सबे ते यही, इतना रोए काम ना, दिल फोड़ के चला। जान लगी केहू ना आया घरे में तोहरे। हमार बाबू जान लमा भगवान है, बाबू का अरे बाबू बहुत मया आते ना, अबे वो हमका सब एक रास्ता भी रास्ता मिल जाते हैं, जान ला। तो जान ले इतना खुश होइ गया थे मिले के बाद, जान ले कि एक बेटवा और पाइ गए नो, हमका सब मिला थे तो। सुबेरे से खाना ना खाए बाटी, एक बार खाना दे रहे नी, दोबारा खाना मांगे त प्याज और चावल दे बाटी। चुप रहा, चुप रहा, रोए काम ना चले, दिल फोड़ के चला बस। सबके दिन आवत है, तोहरो दिन आए, जब उनके बड़ा बड़ा बेटवा होइहैं तो, तब फिर जौन जैसे करे यहाँ करती हैं, वैसे फिर उन भरिहैं। जे जैसे करत कहते ना, जे जैसे करे रहत वैसे भरत है। रोवा जिन, जौन आए ये जान ले, तोरे लिए बहुत है, खात रख, खाइ ले, अब रोवा जिन, हम सबे चलते ही। कौनो बात होत हो तो हमका सबे बुलाइ लेवा करे, हम सबे आइ क्या करब। ठीक है। रोया जिन यार, अब तू खाइ ले आराम से, का करबे आप? बतावा ले, इतनी गर्मी है ससुरी के कि हद से ज्यादा। धान का लगाए, जीव को बौगाल कैली जानत हुआ। बड़ी गर्मी है ससुरी के, धान में का गए, धान लगाए ससुरी के एक बेर था बा। ए भैया, हम हियाँ का करत बा? ई का करता भैया? कैसे नमक और प्याज भात खात है काहे का? दाल वाल ना रहिल, ना ले पाया? बाबू, भौजी देवे ना भइनी। देवे ना भाई? काहे का? कहीं नहीं खा। इहे खा? हाँ। इहे नून और प्याज भात वंशी हम खियाऊ। कहो दाल यह है, चावल है, सब कुछ है, सब्जी है, मतलब आ कि हमरे बेटवा ज्ञान थोड़ा प्याज भात खियावे। तो बाबू आज देखा था हमका रोज ये देती। रोज देत रही तो का बतावे में चाही? हाँ? उनका मजाली? हाँ? चला, महतारी तो है रही ही, तो इतना जान तो विश्वासत ना रही। चला बेटा, चला, उनका मजाल है, उनसे हम एक यह उनका हम खियाऊ। चला, उनका ही मजाल। कर बाबू। हाँ। हाँ, इन्होंने प्याज भात ले जाता है। ले जाता है, तोहरी मेहरी खियावे। अरे का उनका ये का दाल वाल ना, ये खाए माँ मेहरारू? तो का ये दाल प्याज जान तो माँ बेटवा खाए? हाँ, तो के कहे जिनका एका खाए क्या? वही चल के अपने मेहरी से पूछा। अरे, तो काहे हमका इतना गरमाता, मैं ना समझ में आता। घामे सीधे हम आए खाक पाँस हेर के, हमका गरमाए चाहे उल्टा हमका गरमाता है। और का? जब आज ई दिन देखे के परत बा। ये रोवत के था बरे यहाँ सुनील? रोवत के था बरे यहाँ? हाँ। जे तोहरे मेहरी के सहूर नीक होत तो आज रोवते ना। अरे, का करे यहाँ ऊ? भैया, का करे यहाँ, चल के पूछा वहीं। सवेरे हम खाना मांगे, हमका ये खाना दे। ये याद है यहाँ। प्याज भात दे हैं तो का? हाँ। चला तू अब ये लाके चला, बताइए आज उनका हम। घर में रहा था तू ना देखते आ। चला। दुल्हनिया। का बाबू? ये आवा। का भा? का आई करे है ये प्याज भात खियावत यहाँ? तो का भा, प्याज भात खा ना जात? अब एका तू खाबू। हम काहे खाई? काहे ना खाबू? ना खाबे भाई। देख, देख लिया इनके, इनके गाला कितना चलता है। मतलब घर में तोहार मलकियाना चलता है, जौन चाहबू है होए। एका तू खाइ लेबू, जौन ओका देहे बाटू सुनीलवा का? इहो खाए ले, इहो खाए लायक ना है। हाँ। काहे के ना खाए लायक है? का ना का, का करे बा? का करत हैं? दिन दिन ज्यादा दिमाग खराब हो गया। घूमत हैं बस, और का करत हैं? तोहका काहे कितनी बड़ी तकलीफ होत या, हमका बतावा का? हम कहते ही दाल वाल जौन रहन हम खा लीन, खाना है ये नारायण जौन रहन तो नमक दे, प्याज दे, चावल दे, और का दे इनका? तोसी खवाए ही? काहे ना खवाए, हम बहुत खाए ही। हम तोहका, एका ना तोहका जाने के ना चाहे कि छोटवा लड़किया अपने घर में बैठा बा खाए बरे, और तू पहले ढकेल के बैठी है बर्तन खाली कई के। खाए तो रहन है अढ़ैया बे, का 10 दाना खावे करी है, हम एक्को दाना खाई। अरे दू दाना खाए मने। दू दाना जानता भाई क्या? हमहू कइयो दिन देखत ही। हियाँ आवा। कइयो दिन देखत है, ये नून और प्याज भात खात है। एक काम करा ना, अपने घर लिया जा, दूध भात खवावा, हम मना ना करते ही। बतावा भाई, तोहका बताए देत ही, अगर इस तरह करबू ना, तो हम बिना मेहरारू रह लेब, और तोहका हियाँ लात लागे ना देब। आज तक हम जानत ना रहे, तू ऐसे अन्याय करती है एकरे साथे। कौनो बात ना ना, केहू का औकात ना ना, हमका निकाल दे। भैया, हमका भौजी से उम्मीद ना रही कबो। अच्छा, ज्यादा सुसुक्का ना बढ़ावा। इनके महतारी रही, अब सुबह आई, इतना सेवा पानी करत रही है, आज एक भौजाई यहाँ कि उनका कौनो चीज कमी होती नहीं। अबे तू उनके ओर आए बोलता हा? और का तोहरे ओर आए बोलब का? वो हमार भाई आता है, तू आ यहाँ तक, तू हमारे घर ही में बा। ये नहीं, तोहरा सबके बेटवा के मुँह देख के दूसर बियाह ना करत रहे है। गाँव देश जानत हो, हमका बहुत समझाए के बावजूद तब हम बियाह कीन, नहीं आज न तू रहते न ये रहती, न हमका ई दिन देखे के पड़त। अरे बाबू, हम कहते हमरी तरफ से कौनो गलती पाया तो? तोहरे तरफ से कौनो गलती ना मिलत क्या है तो बेटवा? भैया, हमका बहुत मया आता, तोरे अंदर कौनो कमी ना है। भौजी ने इनके अटक गए हैं, भैया तो मयावे करत हम कहा था, एका जे देखिहैं, उहे खाए का मनई खइहैं गोरू। अरे भैया, बहुत पियाज रोटी खाए ही, चावल खाए ही। तू खा लेबू। ओ भैया, एक इनसे पूछे, कबो खाए हैं? हाँ, बिल्कुल खाए ही, काहे ना खाए ही? ना देखे, हम तो कितना दिन से आवत जात नैहर में कबो ना खाए ही, नहीं घरे आए खाए ही, कतो अगर तोका, सुन ले पहले, अगर ध्यान देखे होत रहा, ना तो आज के आज हमार घर खाली कर दे, ना बोला जब तोहरे नैहर के मनई, और आए सब देखिहैं आँखी से। कौनो बात ना, ना बोलाए दे। जितनी तू अन्याय करत या, जितनी सिखाए पढ़ाए को भेजत आ हुआँ से, वही तोका रखिहैं। हमरे नैहरे वाले के चढ़े जिन, बता। हाँ, बड़ा नीक कहा तोरे नैहरे वाले के। ना नीक कहा? तो ना समझा सकते कि सब देखे, ये सब करत या तो उनका नीक लागे देखिहैं तो। भैया सुना, पूरा गाँव वाले कहत हैं, काहे लड़को दुबराई जाता है, लेकिन कब हम बताई ना, बाबूजी हमरे साथे इतना ही सब करत हैं। हाँ। गली गली बतौबो करिहैं, कहीं बतौबो ना करे। इहे सब तहार कारनामा है, जौन तोका ई सब मिलत है। ठीक है, तोर साथे ऐसे होए ना, जेका बने खवावे खोए, नीक नीक खवावे, लेकिन हम तो ना खियाऊ। कैसे ऐसे होए जानत हो? घर के मालकिन बन के यहाँ बहुत का? हमका बहुत मालकिन बनाए हो, देखत ही। हाँ, तो तोहार ना चले। पैसा बरे ना मालकिन है, और चीज बरे ना मालकिन, खाली बनवाइन खियावे बरे मालकिन है। तोका बनवाई खियावे परे, एक आँखी चितवे परे, नहु के नहु, जैसे इनका वैसे नहु का। कैसे एक आँखी चितव? एक कठी आँखी है, इनका चिताई, उनका चिताई परे। अब उल्टा जिन बोलू, बस एका जान ले। हम और कई दिन बुढ़ऊ अंगुरी जिन दिखाया। हाँ। बस, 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 बस। अरे, रहा दे। भाई, भाई, तोरे सामने बाबू इनका जड़ा देखा, जान ले। हाँ। जी। ज्यादा मुँह लड़ावत है आजकल। और बेइज्जती होए, इनका समझावा ठीक से। चढ़ावा बहुत ज्यादा ही चढ़त तो हाँ। हम जितना कह दी ना, तू अब सही हो जा, बस भलमनसी इतना बा। एक काम करा, अब तू बनवा और सबका खियावा, हमहू खाबै। नहीं, नहीं, तू फिर निकल ले हमरे घरे से। हाँ, निकल। हमरे घरे चली जा अब संध्या, फिर ओकरे बाद हुआँ से हम पता करब, देखी तो समय कहाँ थे का हुआँ जाबू तब। हाँ, निकाल दे, जा, आज चली, आजुए जा। आज के आज जा, घर खाली करा। जा भाई के। अब अगर रहा क्या है, तो आप भाई बोला, भाई बाप बुला ले, अब यहीं बतलाब कि देख ले, ऐसे ऐसे कराई जात घरे में। भाई बाप बोला ली, हम बोला ली, तहाँ से कोई गर्ज हो, तू बोलावा। हमका ना बोला। तो चला, ठीक है, हम बोला ली, बाबू। हम और आप भाई के साथ। सब क्यों रहा? अब सब क्यों आके देखे यार? सब क्यों आके देखे यार, जितनी देखा, नहीं देखा, घरे में एक बरोबर सबके जानत हुआ। अगर सब नून रोटी खात हैं तो सबको नून रोटी सब दिया, समझत रहे। लेकिन सबके हिसाब से रखा। सब समझत रहे। यहाँ और तो है ना। तो हम कहा थे, तू आज से कान पकड़ ले, कह दे कि हाँ, जैसे खाब वैसे खियाओ, मेरा धर्म ही है घरे का। हाँ, हमहू साथे रहा। समझू? चला, जौन गलती कह दू, कह दू। हम गलती करत करबे भाई, एहू तो गलती करत रहे ने। एनहु के समझाए दे, फिर एहमुर कोहमुर चुगली ना करा करे, हमरो बात माना करे। भौजी, एक बात, जौन काम कहत रहे, एक बार में करत रहे, कबो इनकार ना करत रहे। अच्छा, रोवा जिन, लावा दे, जाई लाई। छोटवार लड़किया यार, चला, ठीक है। यो ध्यान देवा करा। गलती मान ले हैं, आवाज से सुनील। हाँ भाई। तोका छिपावे के ना है, जहाँ तक जैसे खाद चलावत रहे, ना बतावत रहे, तुरंते बताया तू। बतउबे तबे जानब, एका जान ले, बिना बताए भाई के जानब ना, सही बात क्या कि नहीं? हाँ। भैया, हम बताए सोचे बेइज्जती हुए घरे के। चाहे तोका सब चीज, जौन चीज मंगबे अगर ना मिले, पैसा कौड़ी चाहे ओका हमका बतावा, खाना पीना चाहे घरे में बतावा, नहीं बाबूजी है तो पहले हमका बतावा। हमका बताया, जौन कभी हो हमका बताया। अब पढ़ाई लिखाई पे बढ़िया से करा। तो आज ध्यान सब गई है। ठीक है। हाँ। आई बोरका ओरका हेमा जिन धरा करा, देखा, फोर ले या। हाँ। स्याही लाग गबा, कपड़ा उपड़ा की इज्जत करा करा। जानता है? हाँ, ओका धोई थे महीन, मैं आबो ना करी। प्याज नून दे दी, पूरा गाँव जनवाए दे। खाना ठीक ठाक लाग, खाना दे, खाना खियावा। इनका दाल, चाउर और सब्जी, हो सब्जी, कपड़वा हम कई जो दिन देखे धो अपने हाथों। अरे ठीक है, लड़के हैं, धो ले, ओकर बात ना, कपड़ा लत्ता ना लीन जात, लेकिन जो इनके धर्मा ओका करें बस। जा, तही लावा। जा, खाना लाग जा। चला घरे में बैठ खा, हम बैठा, हम बतावा, चला, हम तो जगह खाई। चलो, हम तो चली जाए। ठीक है, भैया, चला। चला।